अवसान माता की जय। सब बहनिन से राम राम, सबसे जय माता की। आज हम आपका अवसान माता कहानी सुनावत हई। आप सब प्रेम पूर्वक अवसान माता कहानी सुने और सुन के कमेंट में बतावें कि आपका कहानी कैसे लगी, और ऐसे ही प्यार दुलार बनाए रहें और कहानी सुना करें। बोला अवसान मैया की जय। बहुत पुरानी बात है, एक गाँव में एक भाई बहन रहत हैं, अनाथ रहेन हैं। उनके आगे पीछे केहू नहीं रहा, बहुत गरीब रहेन दोनों भाई बहन। अपन इधर उधर गाँव में केहू के घरे काम कइके तो अपन पेट पालत रहेन दोनों भाई बहन। बहिन बड़ी रही, भाई छोट रहेन। धीरे धीरे ऐसे दोनों जने अपन समय बिताएन। बहिन भाई बड़ी होइ गए तो गाँव देश के मनई कहे लागिन, कहे कि अब ये सब अनाथ हैं, इनके सबके तो भाई सहारा करे के परे। अब ये बिटिया के भाई बियाह सब मिल के गाँव भर करत जाए। और भाई सब गाँव भर मिल के उन बिटिया के बियाह कइ देहेन। बियाह कइ देहेन तो भइउ जौन बा छोट रहेन तो कहे कि दीदी, हम तोहरे बिना कैसे रहबे और हम तोहरे साथे चलब। तो बहिनियो भाई भइउ को मयातिन रही, कही हाँ नहीं भइया, तू हमरे साथे चला। अब बहिनियो जौन बा भाई के अपने साथे लेके अपने घरे चली गई। कुछ दिन बहिन के साथे भइउ रहेन, अपन वहीं अपन कुछ करें धरें, अपन वहीं खाए पिए, वहीं रहें। एक दिन का भा कि भइउ कहे, अब कितना दिन बहिनी के हियाँ रहबे, अब सोचत ही अपने घरे चला जाए, कुछ समझदार होइ जाए, बड़ा होइ जाए, कोई अपने घरे चला जाए। तो हुआँ से ये बहिनियो के हियाँ से अपने घरे चला आएन। जब घरे चला आएन तो अकेले रहि न पावे अपने घरे में। अब शुरू से बहिनी के साथे रहा है, महतारी बाप रहा नहीं, बहिनी के साथे रहेन, अकेले रहि न पावे। 2, 3 दिन, 4 दिन आए भवा तो कहे कैसे काव बनाई, काव खाई, कैसे रही, हम बिना अपने दीदी के हम रहि नहीं पावत ही। हमार मन कहत बा कि हम अपने दीदी के यहाँ चला जाई। फिर भइउ का कहे कि फिर प्लान बनाए, फिर अपने बहिनी के यहाँ पहुँचे। पहुँचे, संझा जूनी रहा, दरवाजा खटखटावत हैं, तो बहिनियो इनके दरवाजा खोलते नहीं ना। गोहार लगावत हैं, चिल्लात हैं, कहत हैं, "ए दीदी, ए दीदी," गोहरावत बाटे, "ए दीदी, ए दीदी, खोला दरवाजा, हम ही।" अपन नाम बतावत हैं, लेकिन दीदी नहीं खोली, नहीं खोली। थोड़ी देर बाद फिर निकल के आई, तो खोली दरवाजा, तो कहत हैं कि तू फिर चला आया, अरे तुम्हें 4 दिन भा गए, तू फिर चला आया। ले ये बासी कुसी हमरे बचा बा, ये खाए ले और खाए के तू सीधे वहीं चला जा अपने घर, अब यहाँ आया ना। भइउ बहुत दुखी भए, कहे आए, इतना हमका मानत जानत रही दीदी, का बा 4 दिन हमका गए भाई बदल ही गई। कहत हैं अब खाए पी ले, अब भागा चला जा हियाँ से, अब हम ना आया। भइउ अपन खाना वाना उनका दइ देहेन, कहे बच्ची तू दीदी अपन खाना ले आ, और हमार पेट भरी, अब हम जात ही, हम ना अउबे। अब निकर गए वही लागे। अब रात होइ गए रही, रात होइ गए रही, जात जात एक ठे उनका जंगल पड़ा। जब जंगल पड़ा तो अब डराए लागे ना, बीच जंगल में जब पहुँचे तो कहत हैं कि सोचत ही यहीं कतो रुक जाई रात भर, और आगे बढ़ब तो बहुत खतरा बा। चारों तरफ जौन बा जानवरे जानवर हैं, बाघ, चीता, शेर, भालू सब, सब खाए रही हैं हमका। हम सोचत ही यहीं अपन रुक जाई जंगल में कोनो कोने में। अब डरातो हैं, लेकिन अब का करें, कहाँ जाएं, आगे बढ़ नहीं सकत बाटें, कुल अंधेरा ही अंधेर बा पूरा जंगल में, कतो राह नहीं सूझत बा। तो एक ठे पेड़ रहा, वही पेड़े पे चढ़ के बैठ गए। चढ़ के बैठ गए, कहे कोनो तरह रात बीते यही में, जीव बचे तो, जीव बचे तो सवेरे हम उतर के जाबे। तो अब जंगल चारों कइती जंगल में शेर, चीता, भालू सब दहाड़त बाटेन, तो वहीं एक ठे भैंस और भैंसा दुइ जने रहेन। तो भैंस भैंसा जंगल में चरें सारा दिन और जाए के एक ठे सरिया रहे, वहीं अपन बैठत रहेन। तो भैंसा जौन रहा बहुत समझदार रहा, वो भैंसा रहा लेकिन मनई के बोली बोलत रहा। महक आई कतो से कि मनई कतो, मनई के महक आई गे कि कतो आरी बगल अपने मनई जरूर है। तो पेड़े पे झाँक के देखत हैं भैंसा, तो ऊपर पेड़े पे लड़कऊ बैठा है, तो कहत हैं, "ए भैया, तू के है? इतनी रात की तू जंगल में हियाँ भटकत बाटे, के है तू बतावा? पेड़े चढ़ के बैठा बाटे, आवा उतरा नीचे।" भैंसा रहे लेकिन मनई के बोली बोलत रहे, तो अब ये डरात हैं, कहत हैं, "अरे, ये तो भैंसा है लेकिन मनई के बोली बोलत है, ये कैसे बात है?" तो कहत हैं कि "नहीं, उतरा नीचे उतरा।" कहे, "नाहीं, नीचे न उतरब, नहीं, हमका सब जानवर खाए डरिहैं।" कहे, "नाहीं, हम अही ना, आवा नीचे उतरा। तू काहे हियाँ जंगल में, का बात है, तुका कौन दुख तकलीफ है, कौन परेशानी है, बतावा।" तो बतावे लागे, अपने बहिनी के यहाँ गए रहे न, बहिन हमार भगाए दिही, कही कि हमरे घरे ना आया। तब जंगल में कहाँ जाई, आधी रात होइ गई, कुछ सूझत नहीं रहा, पेड़े चढ़ के बैठ गई। तो भैंसा कहे, "तू चिंता न करा, तू हमरे आवा पीठी बैठा, और तुका लेके हम अपने जात है, जहाँ हम सब रहित वहीं लेके चलत ही, तू चिंता न करा, तुका कुछ न होए।" अब उतरेन, उतर के आएन तो हाथ गोड़ जोड़े लागेन, कहे, "हमका मारे ना, हमका कुछ कहे ना, बहुत गरीब मनई अनाथ है, हमका कुछ कहे ना।" तो भैंसा कहे, "नहीं भैया, कुछ ना कहब तुका।" अब भैंस भैंसा दुनो जने साथ में रहेन, बहुत भैंस के झुंड रही पूरा। तो वही में से एक भैंसा रहा, मनई बोली बोलत रहे, तो अपने घरे पीठी बैठाए के उनका लेके गए। तो पीठी बैठाए के उनका लेके गए, तो देखत हैं खूब बड़ी सरिया है, बहुत सरिया मन, भैंसिन भैंस यहाँ, भैंसा, एक ठी भैंसा है और सब भैंसिन भैंस, सब भैंसिन भैंस। तो कहत हैं, "देखा, तोहका कबो कौनो तकलीफ न होए, तू हम सब यही सरिया में रही, तो तुहूँ यही किनारे रहा, और जितना गोबर बा, ई सब गोबर तू ले जाए के घूरे में बहाए देहा रोज, और जितनी भैंस यहाँ सबका दूध दुहा और दूध दूह के पिया, तू यहीं रहा, तुका कौनो तकलीफ ना होए।" कहे, "ठीक है भाई।" अब वही दिन से वह लड़कऊ जौन बा, वही सरिया में गोबर बहावे, गोबर बहाए के कुल साफ सफाई कई के दूध दुहे, दूध दुह के आपन पी लिए, लेकिन दूध पिए न जाए, उनसे बहुत ज्यादा दूध हुए। कइयो ठी भैंस रहे भाई, बहुत ज्यादा दूध हुए। तो भैंसा कहे कि सुना, तुसे अगर दूध नहीं पी जात बा, तो तू का करा कि ले जाए के अपन बाजार में बेच आवा करा, बेच आवे तो थोड़ा तुका कुछ मिले। कहे, "ठीक है भाई।" अब वही दिन से वह थोड़ा बहुत दूध पिए, जौन उनसे पी जाए, और ले जाए के सब बाजार में बेच देत रहे। अब धीरे धीरे इनका ढेर पैसा मिले लाग, थोड़ा थोड़ा अपन धरे लागे पैसा बटोरे बटोरे। फिर एक दिन ऐसे बहुत सारा दूध होइ गया, तो दूध होइ गया तो लेके जात रहे बेचे, तो अवसान माता बुढ़िया के रूप में इनका रास्ता में मिली। कहत हैं, "का बेटवा, का लेके जात है, का बा तोहरे एमन डिब्बवा में?" दूधे के डिब्बा रहा बड़ा के। कहे कि "अरे माई, दूध आटे, हम दूध ले जात ही बेचे।" तो अवसान माई कहे कि "दूध ले जात है बेचे?" कहे, "हाँ।" कहे कि "दूध न ले जा बेचे, हमका दे दे, हम पी लेई, हम बहुत भुखान ही।" तो भाई लड़कऊ के दया आइ गई, कहे, "कौनो बात नहीं माई, पी लिया।" सारा दूध उठाए के लड़कऊ जौन बा अपने बूढ़ा माई का दे देहेन। जब बूढ़ा माई का दे देहेन तो बूढ़ा माई भाई बहुत खुशी भई, सारा दूध पिए और इनका खूब आशीर्वाद दिहिन। कहीं, "भैया जा, तोहार खूब कारोबार बढ़े, खूब आगे बढ़बे तो तुका कौनो चीज के कमी ना होए।" उनका आशीर्वाद दे दिहिन अवसान माता। भैया वही दिन से वह बिहान भरे जो दूध बेचे गए तो बहुत सारा धन पाए, फिर बेचे गए तो फिर बहुत सारा धन पाए। चारे पाँच दिन में उनके दिन लौट आवा भाई, बहुत धने धन होइ गया। तो भैंसा से कहे कि "अब तो हमरे बहुत पैसा होइ गया, अब का करी?" कहे, "तू अपन घर बनवावा, और का करबे?" अब भाई वह घर बनवाए, घर बनवाए, खूब बढ़िया आलीशान, खूब घर बनवाए, रजवाड़ा एकदम। अब धीरे धीरे वह बड़ा होए लागे, सयान होइ गए। तो भैंसा जौन बा उनका वह नगर के राजा बनाए गए, कहे, "हमरे नगर के ये राजा हैं, जौन काम जेका करे के होए, जौन कुछ कहे के होए, पूछे के होए, तो इन्हीं से पूछ के करे सब।" भाई उनका राजा बनाए दिहिन। अब धीरे धीरे भाई पैसा वाला होइ गए, अब राजा बन गए। उनके आशीर्वाद से, अवसान माता के आशीर्वाद से, भैंसा भैंसी के आशीर्वाद से भाई वो राजा बन गए। तो एक कुछ दूरी पे एक नगर और रहा, तो वही नगर में एक राजा, बहुत बड़ा राजा रहत रहे। जब उनके राजा के काने तक पहुँचा कि हाँ, एक राजा और हैं नगर में, नया नया है, वे नई उम्र के राजा बना है, तो उनका मन भा कि हम उनसे मिली। तो वे राजा जौन दूसरे नगर के रहे, आए इनसे मिले, तो देखत हैं भाई उनहू से ठाट बाट इनके ज्यादा। अब इनके ऊपर तो भगवान के कृपा, भैंस भैंसे के कृपा, सबके कृपा इनके, सबके आशीर्वाद। अब ये भाई बहुत बड़ मनई होइ गए रहेन। तो वो का शर्त रखत हैं, जौन राजा दूसरे नगर के रहेन, कहत हैं कि अगर तू हमसे कुश्ती में जीत जाबे, तबे तू एह नगर में रहबे, और नहीं तो तुका ए देश से निकारा कइ दीन जाए। तो कहे, "ठीक है भाई।" बहुत चिंता भए भाई, तो उमर कम रही भाई, लड़िका रहेन, तो भैंसा से जाए के कहे लागेन, कहे, "ऐसे ऐसे दूसरे नगर के राजा आवा हैं, और ऐसे ऐसे हमका कहत हैं, का कही, हामी भर लेई कुश्ती लड़े के?" तो भैंसा कहे, "हाँ, हाँ, कुश्ती लड़े के हामी भर ले, का तू केहू से खासर पाता रहा? तोहरे पास इतना ताकत है, इतना तोहरे पास आशीर्वाद है, तू जीत जाबे, तू हरबे ना।" और वे का कहेन, "हामी भर लेहन, हामी भर लेहन।" कहें, "ठीक है भाई।" अब राजा आश्चर्य करता, कहता, "इतना अबहिन इतना कमे उमर के लड़िका है, राजा बन गया और कुर्सी में हामी भर लेहन। तो एकर मतलब कि कुछ दम है इनके। अब वो हामी भर लेहन भाई, कुश्ती के दिन धरा गए, कुश्ती लड़े लागिन। कुश्ती जो लड़े लागिन तो वे राजा हार गए, जौन दूसरे नगर के रहेन, और ये जीत गए। जब जीत गए तो सब कहे कि भाई अब बतावा, अब कौन सजा हुए तुमका? कहे हमार कौनो सजा, हमका सजा वजा न दिया, और हमार इहे शर्त बा कि हमरे एक ठे बिटिया बा, राजकुमारी हैं, हम इन्हीं के साथे बियाह करे चाहित है। तब वो राजा का किहन कि उन्हीं के साथे अपनी बिटिया के बियाह कइ देहन। तो ये पूछे लागिन जाए के भैंसा से, कहे कि का कही, का करी बताओ, वो राजा जौन बाटेन, वो हमरे अपनी बिटिया के हमरे साथे बियाह करा चाहत हन। कहे कौनो बात नहीं, घर दुआर तोहार बना है, सब कुछ है, तो आपन घर बसावा। अब राजा के भाई कौनो चीज के कमी रहबे न, ना उनके ना इनके। अब अपनी बिटिया के बियाह राजा इनके साथे कइ देहन, जौन नया राजा बना रहेन। अब इनके साथे कइ देहन, और खूब धूमधाम से भाई बियाह भा, खूब धूमधाम से अपन बियाह ठन गया। तो ये राजा के अपने बहिनी के याद आई, जौन नया राजा बना रहेन, जौन अनाथ रहेन, अपने बहिनी के याद आई तो कहत हैं कि बियाह तो करत है, लेकिन बेशक हमार बहिन हमका भगाए दे रही, लेकिन हम उन्हों का बोलाए लेई। तो नेवता भाई पठाए नौकर चाकर के, सबका कहे जा नेवता दे आवा, आन के लेके आवा उनका। तो भाई गए सब नौकर चाकर, कहें कि दीदी, दीदी, तुका राजा साहब बोलावत हैं और कार्ड देहे हैं, नेवता देहे हैं। तो कहें ठीक है भाई, कहीं ठीक है, लेकिन हम तो उनका जनबे नहीं करित किए हैं। कहे नहीं, आपका चले का है, बोलावत हैं राजा। तो भाई बहिनियों सज बज के आई बियाहे में। अब नहीं जानते हैं कि हमार वही भाई है जेका हम बहियाए दे रहे आधी रात की। अब वो राजा बन गए, खूब धूमधाम से भाई बियाह भा, खूब धूमधाम से बियाह भा। दुलहिन आई, राजकुमारी आई भाई। अब सब खूब पूरा विधि से खूब सब कुछ होइ गए। तो राजा जब बियाह निपट गए तो राजा कहेन अपनी बहिनी के, बहिनियो नहीं चीन्हती हैं लेकिन कुछ कुछ अनुमान लगावत हैं कि यही मुखार के हमार भाई रहें। तो एक दिन बैठ के चिंता करती हैं तो राजा कहत हैं कि का भा दीदी, कहत रहे उनका, कहें दीदी का भा? तो कहीं कि राजा साहब, हमार ये तोहरे मुखार के जने हमार भाई रहें और पता नहीं कहाँ चला गएन और हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हम उनका बहियाए दिन, हमार भाई पता नहीं कहाँ चला गए। ये तोहरे मुखार के रहेन, कुछ कुछ मुखार तोहरे मिलत बाटे, अब कहाँ इनका हेरी, हम काव करी, हमरे बहुत याद आवत है। तो कहें कि चला ठीक है, कबो न कबो मिलबे करिहीं। अब उनका बहुत सारा धन दइके बहिनियों का अब विदा करे गए, आधी रास्ता तक उनका छोड़ के जब आवे लागे, धन वन खूब दइके, पैसा रुपया, कपड़ा लत्ता, मर मिठाई सब दइके उनका जब लौट के आवे लागे तो बहिनियों पूछे लागे फिर, कहा कि राजा साहब एक बात बताई। कहें हाँ पूछा। कहें लागत बा कि तुहिन हमार भैया है और अनजान मनई हमका के इतना बोलाए, ऐसे विदाई करे हमार, इतना धन दौलत देके, इतना पैसा रुपया, कपड़ा लत्ता देके हमका दूसर केहू तो कइ नहीं सकत। तुहिन हमार भैया है, बतावा, सही सही बतावा। तो भैया भाई बताए देहेन, कहें हाँ दीदी, हमहीं तोहार भाई ही, तू हमका आधी रात का भगाए दे रहू। तो अब निराश होइके हम गए, रोवत रहे जंगल में। तो पूरी कहानी अपन बताएन कि हमका ऐसे ऐसे तू भगाए दी, ऐसे ऐसे हम जंगल में गए, नहीं भैंस भैंसा मिले, वही हमका सहारा देहेन कि दूध, सरिया में गोबर ओबर काढ़े लागिन, दूध बेचे लागिन। फिर एक जनी बूढ़ा माई मिली, फिर ऐसे ऐसे पूरी कहानी वही बताएन। यूँ कहीं कहीं भैया हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हमरे गलती क्षमा करा भैया, हम जान नहीं पाएन, हमरे गलती क्षमा करा। वही लागे फिर भैया उनका लइके फिर अपने घरे गए, कहें चला दीदी, अबे हमका जौन बा पूजा करे के बा, और रहबू तो राजकुमारी का बताए देबू, जो राजकुमारी के साथे अपन करवा लेबू। कहें कि ठीक है भाई। अब बहिनी गई, बहिनी गई उधर, नौकर चाकर से सबसे राजा कह देहेन कि पूजा व्यवस्था करा जाए, पूजा कर। सब गुड़ चना लाई सब आवे लाग भाई। काहे कि अवसान माता कहे रही कि भैया हो तुका कोनो चीज के कमी ना होए, जो तोहार मनोकामना पूरी हो जाए तो तू पूजा करवाए दे। तब व्यवस्था भा सब भाई, राजकुमारी, उनके राजा के बहिन और रानी, रानी राजा और उनके बहिन सब जने मिलके और पूरे गाँव के सुहागिन मिलके खूब अच्छी तरह से धूमधाम से अवसान माता के पूजा भय। तो सब गाँव के मेहरारू कहे लागी वही नगर में कि जब से ये राजा छोटे उमर से आवा है तब से कितना काम किहेन और कितना आगे बढ़ेन, तो बहिनी सब सुनत रही। बहिनी सुनत रही, कहीं जब से आवा है, सब गाँव के मेहरारू कहत हैं, जब से आवा है नगर में, छोट के रहेन, लेकिन छोटे से देखा कितना धीरे धीरे, इतना जल्दी आगे बढ़ गए, इतना बढ़िया राजा बन गए कि सारी प्रजा इनसे खुश है, सब गाँव देश नगर सब खुश है इनसे। तो राजा के बहिन जौन बा, बहुत सोचे लागी, कहीं हमहीं से बहुत बड़ी गलती होइ गई कि जौन अपने भाई का हम समझ नहीं पाएन, बचपन से अपने भाई का हम साथे लेके गरीबता झेलिन, जो हमरे कुछ होइगा तो हम भाई का भगा दीन। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। तो वहीं अवसान माता से गलती क्षमा मांगे लागिन कि हे अवसान माता, हमरे गलती क्षमा करा, हमहू नासमझ रहेन, हमरे समझदारी नहीं रही, अपने भाई के साथे हम बहुत बड़ा, बहुत गलत काम किहे, माता रानी हमरे गलती क्षमा करा। अवसान माता भाई पूजा पाठ से, उनके तीनों जने के पूजा पाठ से बहुत खुश भई। राजा रानी के तो भाई राजा रानी के ऊपर खुश रही और उनके बहिनी के ऊपर खुश भई, कहीं कि अब से सब मिल के रहा जाया। भाई बहिन बहुत अनमोल होत हन, भाई से बहिन कबो नहीं मिल पावत जल्दी, बहिन से भाई नहीं मिल पावत। ऐसे अच्छा है कि अपन जहाँ रहा, जहाँ मिलजुल के रहा अपन आराम से, कबो केहू का दिल न दुखावा, न कबो केहू का सतावा। तो वही दिन से सब तीनों जने, राजा रानी बहिन उनके, खूब आराम से सब रहे लागे। इधर राजा रानी खुश, उधर अपन उनके बहिन खुश। बहिनी का खूब धन दौलत दे के अपन खूब राजी खुशी से विदा किहिन। बहिनी वो अपने घरे गई, फिर अपन आराम से सब रहे लागे। हे अवसान माता, जैसे गरीब दुखिया के, लड़िका के, अनाथ के तू सहारा किहू, उनका सहारा बनी, उनके साथे चमत्कार किहू अवसान माता। ऐसे जे जे तोहार कहानी सुने सुनावे, सबके साथे ऐसे चमत्कार करा मैया, सबके साथे ऐसे चमत्कार करा। ओकरे पीछे हमरो साथे चमत्कार करा माता रानी। आप एक सहारा बा माई, आप एक आशीर्वाद से सब कुछ होत बा माता रानी। हे मैया, ऐसे चमत्कार बनाए रहा सबके ऊपर माता रानी। बोल अवसान माता की जय, जय अवसान मैया की जय।